सरपंच जी। हाँ भैया। उनका हमार कमवा देखे रहे। हाँ, ठीक है, हम आपका काम देख लेंगे, आप परेशान मत होइए। सरपंच जी, पालागी। भैया, भैया, आओ काबिल, बैठो। और सरपंच जी? सब बढ़िया है भैया, आपन सुनाओ। हमार बढ़िया, मौजा क्षेत्र मा सब आपस चर्चा चलत है। चर्चा तो चलत है, तुम्हें बलवाए हैं बहुत खास काम के लिए। हाँ। ठीक है, चर्चा तो बहुत जोरों में चलत ही, कोई दिक्कत ना है, लेकिन हमें मंगरुओं का कमजोर लइके नाहीं चले चाहिए। हाँ, वो तो बात ठीक है आपके। जौन तूसे कहन ना कि कौनो मेर घिसियावन का मैनेज करो, तो तनी जाओ घिसियावन का बुलाए लाओ, और आज बैठ के डिस्कस हो जाए, उन्हें मैनेज करके कौनो मेर अपने मिलाई लियो। ठीक है, हम घिसियावन का लेके आए थे। लेके आओ, इतना काम तू करो। ठीक। कौनो मेर लेके आओ उन्हें। कौनो मेर अगर घिसियावन का अपने मिलाए लीन जाए, तो समझ लो आपन पूरा काम सेट होई गवा। बिल्कुल। काहे से ना मंगरू के लगे ना मनई है और ना केहू उनके सपोर्ट करे वाला है। उनके खाली रुपया है, खेत बेचे हैं, वही दम पे वह हमरे खिलाफ चुनाव लड़ी हैं। अच्छा। और लड़े दियो, और कौनो मेर भेजन है काबिल का, काबिल बहुत बढ़िया मनई है, आपन मनई हुए, वो ले आवे घिसियावन का और घिसियावन का मैनेज कैली। और घिसियावन मनिहे तो हइये ना, वो समय पता है, उन्हें लालच दिए कौनो न कौनो चीज के, वो तुरंत मान जाइए। और ओकरे बाद अपने हिसाब से हम डील कर लिया, ताकि ऐसे हमार सरपंचियो बची रहे और हमार इज्जतियो बची रहे। भेजा तो बना है मंगरुआ के, चली तो घिसियावन का लाए के सरपंच जी से मिलाए के हम कुछ ऐसा काम करब कि आप दोनों पार्टी में हैं, जे जीते तेकरे तरफ हो जा, खुल के ना केहू तरफ, और जीते मंगरुए। हमें का करे के, मिलाए दे सरपंच जी से लाए के घिसियावन का। ओ घिसियावन काका, कहाँ हो? का हो काबिल? का चिल्लाए बहाई देत हो? अरे सरपंच जी बुलाइन है। का करे, हमें बुलाए दिन, कौन याद आई गा उन्हें? अबहीं तो जेल भेजे रहे। अरे है, जरूरी काम है कौनो, चलो। तुम्हें नहीं बताइन कौन काम है? हमें तो नहीं बताइन, चलो वहीं पता चलत है। चलो ठीक है, मिले ली थे सरपंचों से। चलो देखी काउ कहत है। का है सरपंच जी, काहे के बुलाए हो? आओ, आओ, घिसियावन बैठो, बुलाए न तुम्हें बहुत जरूरी काम से। सरपंच जी, इनका बुला लान है, जौन मैटर हुआ, सफा सफा बात कह लियो घिसियावन से। बहुत ठीक हो, इन्हें बुलाए लाए हो। देखो, तू अपने घर परिवार के हो, हमार तहार कोनो दुश्मनी नहीं। तोहरे बाप दादा से हमरे बाप दादा के बहुत बैठत रही, आज तक बैठत चली आए हैं। और खाली मंगरू क जाति बवाल भवा, जौने के वजह से तू जेल गए। और हमार बात मानो, तो हमसे हाथ मिलाए लियो। लेकिन तू हमें जेल भेज के बहुत बड़ी गलती किया, और कैसे तूसे हाथ मिलाए ली? वो सब चीज हम मानित है, हम कहित तो है हमसे गलती भय, लेकिन समझो तू प्रधानी लड़े के तैयार रहे, हमें खबर मिली, हमें काबिल बताइन, हम कहन उन्हें कौनो मेर रोको, ऐसे दोनों जन के चुनाव डैमेज मार दे, न तुहिन में होए न हमहिन में होए। तो ये लिए तू मैनेज कई के चलो, और हम चुनाव जीते के बाद हम ही दावा करित है कि तुम्हें हम प्रधान बनाई, हमें तुम्हें मिलके मंगरू के नीचा दिखावे के। हाँ, मंगरुआ तुम्हार कट्टर दुश्मन है, ओका बहुत मारब जीते के तो बाद। तुहारो दुश्मन है और मंगरू हमरो बुराई करत चलत है, हमरो दुश्मन है। तो यही लिए हम कही तो तू हमसे हाथ मिलाए के चलो, का कहत हो? सोच समझ लो, का कहत हो, मैं का बताऊँ? मान जाओ घिसियावन काका। चलो ठीक है, जब कहते हो तो मैं, लेकिन प्रधनिया हमें जीते खाए। प्रधनिया हमार दावा है, सीना ठोक के तुम्हें हम प्रधानी दिया, एका जान लियो। ठीक है, जाओ, हम तोहरे हमार सपोर्ट करो और हमरे साथे चलो, हमरे प्रचार में रहो, खुलेआम हमरे साथे मदद दियो, ताकि मंगरू की लागे कि अब मामला गड़बड़ होइगा है। ओकरे बाद पावर प्रोटेक्शन में होइ जो, मंगरू के मार गिराए दियो। ओकरे बाद जौन होए तो दोनों जन मिलके देख लीन जे, मिलाओ हाथ एकदम पे। ठीक है सरपंच जी, हाथ मिला। प्रचार प्रसार में निकरो। ठीक। और ये चुनाव में तुम्हें सीना ठोक के जीते के है। ठीक है, जीता जाए। घिसियावन का तो मिलाए लग गए हैं, बात मान गए हैं। और रही बात चुनाव के, तो चुनाव अगर हम जीत गए और या घिसियौने जौन है प्रधान बन जइहें, तो हमार तबो कोनो नुकसान नहीं है। प्रधनिया अगर उन्हें मैं देव परे तो कोनो दिक्कत नहीं है, सरपंचिया हमार इज्जतिया बची रहे। और ओकरे बाद ऐसी राजनीति खेलब, इनके बाप दादा ना सोचे रहे होइहें कि राजनीति कौन मेर करा जात है। इन्हीं खाते करवाए देब मंगरू के मर्डर और घिसियावन का भेजवाए देब जेल और उम्र कैद के इन्हें सजा करवाए देब। ई एका कहा जात है राजनीति। देखो सरपंच जी, अपन वादा अबकी ना भुलायो। सर कट जे घिसियावन, लेकिन जबान न कटे, ई सरपंच के वादा है। अब की बार सरपंच के सरकार। अब की बार सरपंच के सरकार। अब की बार सरपंच के सरकार। राम दादी। अरे, खड़ा हन चुनौआ अबकी आपके गउँवा से, तो ध्यान दीन जे। ठीक है भैया, प्रधान कुछ ना करते, बस वहाँ तुहिन के। हाँ, हाँ, बस इतने ध्यान नहीं रखें, अथवा हमरे मुड़वा पर रख दिए ताकि हम चुनौआ अरे भैया, हरदम तुहिन के जाई, तब क्यों विकास के लिए विकास करिए, का आप विश्वास करा जा सकते। ठीक बा, ठीक। ठीक है चाची, वोटवा दिया जाए। हाँ, दिया जाए। का हो मंगरू बाबा, यहाँ मीटिंग बैठा हुआ, सरपंचवा और घिसौना मिलके पूरे गांव छानबीन करे, वोट मांगत है। कहाँ मांगत था? अरे चलो देखो, तू तो यहाँ मीटिंग बैठा, अपन पूरा जनता बटोर के जनता दरबार लगाए हो। भैया तू बताओ, जब मांगत रहे तब भी बताए होते हो। जब मैं पता चले तब तो अइबे। चलो, डमरू बिजली, सब चलो तो आज पूरा वोट खरीद ली तो। चलो, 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 चलो। आज खरीद तू कहाँ जात हो का बेल? अरे, हम चले तो अपन काम धंधा करीत की। तू कहूँ ना जाओ, तू चलो हमरे साथे, आज हर्जा करो। चलो, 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 चली था। चलो, चलो सब, चलो, चलो। अब की बार बप्पा सरकार। मंगरू बाबा जिंदाबाद। मंगरू बाबा। हाँ, वोट तो ही पैबो। सरपंचिया लड़ा हन बाबा, अब की हाँ, ठीक है, वोट पैबो तू। अब की बाबा जाने रहे हो। ठीक है, वोट पैबो। देखो बाबा, वही सरपंच पुरान अन्ना दिन नहीं कुछ किए ना काम। अब की जिताओ मंगरू बाबा कहीं है। ए, मंगरू बाबा जिताए दिया। खुला विकास करिया है, बनेगा कि नहीं? बाबा जाने रहे हो अब की। बाबा जाने रहे हो। अब की रौला तोहरे बना है सरपंच। प्रणाम बाबा। कल्याण। अरे कॉलोनिया देवाए दिहन ना, बनत है ठीक ठाक से? एकदम, एकदम फर्स्ट क्लास। अरे बाबा, तनी सरपंच जी के अब की ध्यान दियो, इन्हें जितायो। बिल्कुल जितावा जाए भाई, काम बहुत बढ़िया किए हैं, इनका तो जितावा जाए। आपके माता जी के पेंशनिया मिलत ही बराबर ना? हाँ, एकदम, एकदम फर्स्ट क्लास। ध्यान दियो, वोटवा हमें इनका चाहिए। अरे घरा भरे क वोटवा है भैया, तहार इतने उम्मीद रही आपसे। नहीं, नहीं, बिल्कुल, बिल्कुल। विकास के गंगा बही चाचा, आशीर्वाद दियो। बिल्कुल, वोट पूरा मिले, घर भरे पूरा वोट। तो काबिल। जीतबो बाबा, परेशान ना, आपके तगड़े में जितेबे। हाँ, ध्यान दो। और चाची पाँय लागी। पाँय लागी रे, खुश रहो। हाँ बच्चा मंगरू। हाँ चाची, पहचानू तो। और चाची, का हाल है? ठीक है बच्चा, ये तबीयतवा खराब रहा तो खेत खलिहाने नाहीं जाई था। का होई गा? अरे का बताई बच्चा, यह गदाई गए है, कमरिया पिरावा करत है। अरे अब की सरपंची लड़ा हन, ख्याल करू चाची। अरे बच्चा, पूरा ख्याल है। और बाकी ईंटा उटा गिरवाए दीत बाटे तहार की। नहीं बच्चा, ये देख लो, ये छपरा छावा है। कौनो बात नहीं, अब की छपरा तहार पक्का बन जाई। राम राम चाची। ठीक, खुश रहो बच्चा। चलो काबिल चले। देख लियो। अब की बप्पा के ऊपर आशीर्वाद बनाए रहो, जाने रहो दादी। जाओ बच्चा, हमारा राज करो, जाओ। की चानी सरपंच जी, तू ही के जिताए, वो मगरू का मारब जुड़ता है। चीजा तो बहुत बढ़िया बना है, पूरा उम्मीद दिखा था कि चुनाव हम जीत जा। अब की बार मगरू का हरावे का है, और जैसे हारे तैसे उन्हें दी मार। उम्मीद तो यह है, और ओकरे बाद आगे देखा जे। वोटवा आपके हमें एक चाहिए। तुहन का मिले वोटवा, वोटवा मिले तुहन रहबो सरपंच। हाँ, तो सरपंच जैसे आप लोग बनाए रहे हो, वैसे फिर बनाए रहो। बना रहो, बना रहो। बाकी हमरे राज में तो कोनो दिक्कत है नहीं आप लोग का। राशन पानी बढ़िया से मिलता है, सब कुछ वैसे मिली, जितावा जाए। सब कुछ मिले। कॉलोनी दिहन ना, और जोन है जितना गरीब है, हम सोची तो सबका बराबर कइ दिया। चुनाव हमें जिताओ सर। और एक चीज ये सुने रहे हो कि मगरू का वोट दिया हो ना, मगरू को सबसे ज्यादा वही है। पूरे गांव में आग मूते रहते हैं, जाने रहे हो। तनिको वोट ना दे मगरू के। चलो हो। हुआ जीते तो लूट खाए ले। देखो मगरू जीते ना दियो। ओ भैया रोहित, आओ। रोहित भैया, आप भी ख्याल करो। हाँ, हाँ, बस मंगरू, अब आपसे तोहरे ख्याल है, बाकी सबसे जे नोट देते वोट ले। हाँ, बिल्कुल भैया, तोहे नोट मिले। एके हमारा रोड वोड कोई सरपंच बनवाओ तो नहीं है। अरे, हम तार सड़कियो बनवाए दे, तोहे नोटियो दे। देखत हो, घर पर हम छमनी छाए हैं। कौनो बात नहीं, हो, रुपया जितना कहबो उतना गिन देब, लेकिन नोटवा खाली हमरे बप्पा के चाहिए, का जान लियो। नोट देबो, वोट लेबो। वोट चाहिए हमार। विजय हो, विजय हो। रुपया सबसे ले ले, वोट कोई न दे, फिजा तो मंगरू बाबा के बनाए है। दोनों तरफ से वोट मंगवाए दिए ना। हमान जवन पार्टी जीते, चाहे सरपंच जीते हैं, चाहे मंगरू बाबा, हम तो उधरे कूद के होइ जाब, का दिक्कत है? देखो मंगरू, तू हमरे खिलाफ चुनाव लड़त हो, ये बहुत गलत बात है। और हम चाहित है तू चुनाव लड़ो ना हमरे खिलाफ। जौन तू रुपया खर्च किया हो, 2, 4, 6, 10 लाख, वो का हम तुम्हें उससे ज्यादा दे दिए, लेकिन तू हमरे खिलाफ चुनाव ना लड़ो। आई जो अपने औकात में सरपंच जी, खत्म होइ गया तहार सगरो पावर। अरे तू मंगरू से बाझे हो भाई, तू देखो तुम्हें कौने स्तर पर लाइ छोड़ी, तो चुनौवा तो हम जीत लिए, अब तू दिक्कत न लियो। बात चुनाव हारे जीते के नाई है, जनता में गलत संदेश जात है। आज जैसे तू हमरे खिलाफ खड़ा होइ गयो, कल का पूरा गांव ऐसे हमार विरोध करे लागे। हम तुसे बहुत हाथ गोड़ जोड़न रहा, अरे हम घिसियावन न होई कि आए के तोरे समर्थन तोरे गलती के सजा तुहे दियन ना, और इंसाफ करब परम कर्तव्य है हमार। तोरे गलती के सजा तुहे दियन ना, कोनो तुहिन कनाई फांसी करवा दियन ना। तोरे साथे घिसियौनो गए रहा, उन्हों बराबर, दोनों इनका बराबर सजा दिहन ना। उनके खून में गर्मी ना है, लेकिन हमरे खून में गर्मी है। और हमरे धन भगवान बहुत देन, तोरे खिलाफ पर्चा भर देने सरपंच जी, तो चुनौवा जीत ले चाहे घमंड रावण के नहीं चला, घमंड तोहरो न चले मंगरू। और चुनाव अगर तू जीती जाबो तो हम तुम्हें गोली मरवा दिया। इतना सरपंच के चैलेंज है तोरे लिए। देख ले, देख लियो तू। सरपंच अभी तो हम समझावे आए हैं। खौला रहा जब हमें बप्पा के भेजवाए रहा। वह देख ले मंगरू हम। देख ले हो सरपंच जी, अगर तू चुनाव जीत गयो तो गोली मरवा दिया। गलत तरीके से चुनाव जीते कोनो फायदा ना है।